अरे जौने दिने पैसा कमाए लगब ना, 40 बीघा के एक प्लाट खरीदब, ओकरे चारों लगाएब कटैलवा तार। ए गंजूलाल, यहाँ आवा तो। अरे भैया, सूरज? हाँ। अरे, का करत हो यहाँ बैठ के? ठीक है, आओ बैठा। बैठी? हाँ। कहत है ना, हाँ। जौने दिने पैसा कमाए लगब ना, हाँ। 40 बीघा के एक प्लाट खरीदब। अच्छा। ओकरे चारों ओर लगाएब कटैलवा तार। अच्छा। हमें मालूम है, ओमें 40-50 लाख के रुपया खर्चा आ जाई, हाँ। लेकिन वो अपने बदे आम बात है। अच्छा, पैसवा धइले हवा? और का? पैसवा धइले ना, कमाए का थे। अच्छा, कमाए। कमाए लगब तब। अच्छा। जानते हैं? और ओमन चारों कोने पे लगवाए भाऊ, जौन ढेरका पनिया फेंकेला हो। अच्छा, कौन हो? अरे, वो जौन ढेरका पनिया फेंकेला, मशीनिया। अरे, तो खूब फेंकत है, लंबा लंबा। का कहला है? कुछ ना कहले। हाँ, तो कुछ कहबो नहीं करे। हाँ। नहीं, चढ़ के खपस देब सीनवा अपने। हाँ। सीनवा चरमराई जाए, कौनो डॉक्टर टाका दे, जान लिया। ये बात है? हाँ। भाई, हम कुछ बोला नहीं तो। हाँ, चुप रहे। सुना, बात सुना ना। हाँ, सुनाओ। पैसा जब कमाए लगब ने, हाँ। तो वही 40 बीघा में, हाँ। बनवाए दू ठे कमरा, बढ़िया टाइल्स वाइल्स लगवाई के। मुर्गी पालबा का? नाही, मुर्गी उर्गी ना। हाँ। अरे, आदमी रही है, मुर्गी पाल जाइए, उतनी महंगी। अरे, हम खाली काहे ना। नहीं, सुना। हाँ। वही में जौन है, बढ़िया टाइल्स वाइल्स लगवाए, बढ़िया बकायदे एकदम फर्स्ट क्लास रूम दू ठे बनवाए। हाँ। हाँ। जानते हैं? हाँ। और ओमन लगवाई भाऊ मशीन, जौन ठंडल की हवैया देले हो। कूलरवा? बस गरीब आदमी। अरे भाई, हम गरीब। एसी, एसी बोला जाता है। और जानते हैं? हाँ। सब जौन है, ब्लैक चिप के जूता लेला ना, हाँ। रेड चिप के ले जूता। अच्छा। हाँ। तो बड़ा महंगा होता है। और का, बहुत महंगा होता है। हाँ। ब्रांड आपन बनाए। हाँ। अरे मर्दो, तू का जानत है? ये पैसा कमाए लगब ने, हाँ। लेब एक ठोरी फॉर्च्यूनर। हाँ। ना, फॉर्च्यूनर ना। हाँ। हेलीकॉप्टर लेब एक ठो। हाँ। और का? तब वही चल जा घूमे। हाँ, दुबई उबई। हेलीकॉप्टर लेब। हाँ। और मान ला तोहरो बदे एक ठे ठेला उला ले देब, स्टेशन पे भीख उख मांगे ले चला, ठेला ले देब एक ठे। आपन जौन है गुजारा बसरा करे वही में। अच्छा। हाँ। सुना? तो बड़ा बढ़िया रही यार। सुना? हाँ। और सारे जब निकाल के चश्मा थैली में से लगाइब ना, हाँ। मार्केट में चलब तो एक एक जनी के देख के होश उड़ जाए। उठ, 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 ऐसे उठ। का है, का है भैया? सारे नहीं तो कब से बकवास, कब से बकवास करत हवा। का बे, का बे? सुना, सुना। का बे? ये बताओ, हाँ। इतना लंबा लंबा हाँकत हो तो हमरे सब ना, और जौन 10 रुपया बरते में लूट के दे लाली है, हाँ। ओका पहले दे हम। दे दे भैया, दे दे भैया, दे दे। दे नहीं दे। पैसवा कमाए दे, हम तोर 4 बीघा है, तोहरे नाम लिख दे, मर्दवा नहीं तो। नहीं, हम कुछ नहीं, हमार 10 रुपया अरे दे। मर्दवा, पैसवा कमाए देबा। अब्बा मारा हम गिराएंगे तो। तुहे अमीर बनाए देबे एकदम, 10 बीघा। अमीर हम बनाए बन गए, तो हमार 10 रुपये दे। भैया है ना आदमी के। हाँ? ले। ना, इधर हमारे का कर? ना, ना, भैया, ना, छोड़ दे भैया, ना, पैसा ना, बहुत छोड़ दे भैया। लंबा लंबा पेला खवा। ना भैया, छोड़ दे, दे दे, तोहार 10 रुपया दे दे, दे दे। भैया, का हो गंजूलाल भैया? ई बतावा, लंबा लंबा हगा खाए खाइए ना, नहाए तड़के। नहीं भैया। चिरई भैया। तोर चिरई गणुल्ला। अरे तोहार पैसा, तोहार पैसा हम ब्याज सहित दे दे। तोहार पैसा ब्याज सहित दे दे। कहिए दे? पैसा कमाए लगा तो दो चार गाँव खरीद ले। अब्बा गिरा के मारा तू हम। अच्छा भैया, इतना थपड़ा मारा ना। दे दे भैया, छोड़ दे। ई मर्द भैया, कैसन पैसा? 10 रुपया हमार दे ना पाओ तो खाली नौटंकी पे रहता है, लंबा लंबा हाँ का दो चार गाँव खरीदे कहा था। हाँ। दे दे भैया। हैं? छोड़ दे, छोड़ दे। दे दिया लाइट पैसवा। दे दे, दे दे। नहीं, इतना खून अब नहीं। ठीक है, ठीक है, ठीक है, जाते हैं। जब कहा था दे दी हैं। जा, जा, हमार पैसा लग दे, जा। कै दिन में दी हैं? कहिए देबा? दे दे भैया, दे दे, 2-4 साल में। 2-4 साल में, 2-4 अरे, साल। हम गिराए कहाँ, अब तुम्हें मिल गई आज के बाद तो। जान लिया। कब सुना, सुना, दिमाग बकवास, मूड़ उड़ पिराए लगा हमारा मतलब। इतना बकवास कइले हो। का बता देना हो? अरे, वो कहा था, पैसा हो ये 40-50 बीघा इकट्ठा खरीद ले। हैं? 10 रुपया ले ले, देते ना है हमारे। तब का भइला पैसा वैसा, अब चला घरे तू पाई मारी के।